हमरे माई कितना निक के साल देहे रही आज असो के ठंडी में। अब एके असो ना ओढ़ब, अगले साल ओढ़ब। बहुत अच्छी साल बा। हे मलकिन। का हो? जात है का? हम कहे कामे पे हम जात हई। अच्छा। जौन काम धंधा करे को कइ लू हो। ठीक बा। माई के हमरे परेशान जिन करू। पागल है का? माई तोहरे ना हईन, माई हमरो हईन। माई के अपने जीव जान से ज्यादा हम मानीला जानीला। तू बेटेंशन तू जा, तोहरे माई ना ही, हमरो जाए माई। माई के आराम से देख लेबू ना? हाँ, हम अपनो ख्याल कर लेब, माइयो के ख्याल रखब। तब हम चलत है। चला जा, जा। चली देखी बूढ़ा का करत है। हे बूढ़ा हे। का दुलहिन? कैसन बैठी हो सबेरे से? का करी दुलहिन, गोड़ पिरात रहा है, हम कहे रचके चाय ओय पिए है, आराम कइ लेई। बैठे उठे के नाई बा। हाँ। इतना दुआर मोहार गन्हात बा, हाँ। काल्हि के बटोरल बा। आ जाके बटोर ना बा, जानू, बैठे बैठे रोटी ना मिली खाए के। सही कहत हऊ दुलहिन, सही कहत हऊ, चलत हई बटोर देबै। हाँ, निक के बटोर ना बा, नहीं साँझ होते तोहे चाहे लागत है ना मोट मोट रोटी। हाँ, दुलहिन तो उधर कैसे कैसे आदमी कमाए जात बा, कैसे कैसे हम घरे में कर दी, तोहे बैठे इनके दुआरे, उनके दुआरे, बस कुर्सी लगा के बैठे कह दे त बहुत आवत है। जल्दी उठ के जाके बटोर झार ना बा। नाही दुलहिन, नाही। हम जाते गैसे के लगे। इतनी बड़ी गलती न करब, एह दुआरे, ओह दुआरे, जवन कहबू कुल करबै करब। अकेले बाटू, तोहार कहा न करब, केकर कहा करब। चलत हई बटोरब। चली झाड़ू मार दे, दुलहिन अकेले करत करत परेशान रहत ही। सारा काम हमार दुलहिन केतना करिही, गोरू हो चउआ हो। चलत हई बहिनी झाड़ू मार के, देखी हमार दुलहिन का करत हईन, देख ले, बेचारो परेशान हईन। उनकर त हमें हाथ बटाई के परे। चला। हे बूढ़ा हे। का दुलहिन? कब से तू इतना दूर बटोरत हो, तोहार सेहरात नाई बा। का करी? का करबू, जल्दी से बटोरा हुआ, पन्नी दुआरे ना आवल बा। ओहू के निक के बटोर के सिमेट के रखे के बा दलानी में। अच्छा, अच्छा। हाँ, जल्दी जल्दी बटोर, तोहार सेहरात ना बा। ओहर हमार चाय जरत बा, इहर तोहार सेहरात ना बा। चला, जल्दी ठीक है, वही आप। पन्नी बन्ने बन्ने सीथी से भीज गई मेरी राम हो राम। कुल कचरा लाग बाटे है। आज कई दिन से ही घामे में परा बा। कहे, "हे भैया, तनकी बटरोआइ ले," एको जने बटरोआएन ना। का करी, अकेले ही बटरोआबन का। कुल भैया, भैया, भीज गई बा, अकेले हम बटोरी न पाए। जाए दही, हमारे बस का ना, दुलहिन अइहीं त बटोरइहीं। का बूढ़ा, कब से बटोरत हऊ? तोहार जांगर ना डोलत बा। हाँ, इतना नीक से बटोरे के बा, आ तू हऊ कि हर ओर बस हाथ लगाए लगाए रह जात हऊ, जांगर काम ना करत तोहार। का करी दुलहिन? ढंग से बटोरवावा चला। बड़ी बा पन्नी जब देखा तब तोहसे सेहराबा ना करत कौनो कामे धंधा। जाए दे दुलहिन, देखत हऊ सीथी से भीज बा। का करी, रहे दे, झुराए दही? हाँ, रहे दे। तो छोड़ दे साझी के, बाकी बटोर नाउ बढ़िया से। ठीक है, ठीक। हमें ना हाथ लगावे के होख है। चला सही। हाँ, जल्दी करी, हाँ। काम धंधा चलते ही ना बा, सरवा खाली मंदा, हरदम मंदा, परेशानी इतनी बड़ी बाटे। अब घरे जब जाबा, कतौ मेहरारू लड़किया पैसा मांगी, कतौ माई, सबके पैसे ही पैसा चाहे, सब परेशान कर रही। अगर एक दिन घरे रुक जा, कहीं घरे का रुका है, जा रोज कमा। जब कामे पाइब कमवे न हो पाए, कुछ समझ में ना आवत का करी। वही के फोनो सहेली के करा ना, तो कोनो सहेली हमर फोनवो ना उठौती, इतनी काम में बिजी रहत है। ये देखा आवत हन का? जाई देखी, जाई बूढ़ा से कमवा छोड़ा लेन त इहे कहिहैं कि हमरे माई के खटा खटा मार ना आवत बा। हे भगवान, अइहैं लड़े लगिहैं हमसे। बतावा, सबेरे से कोर्रे खाए बा गाय, पियासी बा। ला पी ला गऊ माता, पी ला। हे बूढ़ा हे, लइका देख ले तो बहुत काम कर जात हू। जा उधर हटा, रह दे, हम पिया ले पनिया, रह दे तू, हम पिया ले पनिया। अच्छा। तू जा, लड़का तोहार आएगे ना, देखी देखा बहुत तोहार के काम सुझात बा। जा, जा, यहाँ से जल्दी जा। हटा, हटा, जा। जा तू ना बूढ़ा, जा, तोहार बेटउआ आगल, जा। हम पिया ले पनिया, जा। पानी उनी हम पिया ले गोरू के, ले। लाओ गऊ माता, पी ले, ला। पी ला, पी ला गऊ माता, पी ला पानी, पी ला। अब तोके हरियरी खियाई ला, पी ला। का हो डार्लिंग? हाँ, बोला। का होत बा? आइ गिला का? हाँ, काम पर से आइ गया। आइ गया? कमो लेकिन आज सरवा आजकल बहुत चलत ना, बहुत तोहार काम चलेला तबो उहे हाल रहेला, ना चलेला तबो उहे हाल रहेला। वह तोहार माई वह बैठी है, जा बतियाला, बोल ला। चला। करे बुढ़िया महतारी, दिन भर देखी रही त कुर्सिये ते बैठ तोरत ही। कम से कम रे मेहरारू कुछ हेल्प कराई देवा कर। चुप रहा बेटवा। तोर पतोह है ना, देखत है दिन भर कतौ पानी ना आवत, कतौ कोयन ना आवत, कतौ खाना बनवत, कतौ दुआर बटोरत, तमाम प्रकार के खेती बाड़ी में काम करत, कतौ लहसुन निरावत। तोरे समझ में आवत दिन भर बैठ कुर्सी तोरत है? चुप रहता बेटवा, जब से गया आया ना, एक न हो एक हुकुम चलाए तोहार मेहरारू, करत करत बंधे थक गए। वो तो हम देखते हैं के करत है। आए देखत गाय के पानी पियावत रही, और तू कुर्सी बैठ कुर्सी तोरत हऊ। अब हमार न पतिएबे बेटवा, अब कहबो न करब कुछ तोहसे। हाँ। काहे न पतियाबू? करे बुढ़िया, खाना खाए है? नाही बेटवा, खाना वाना ना खाए है, काम करत करत थक गए बन्ने बन्ने। एक थरिया खाना खाए ले होबू, सुबेरे से बैठ कुर्सी तोरत हो, कहा तू खाना ना खाए है? अरे का बेटवा, तोहूँ हमार बेटवा होई के हमार ना सुनता। जौन बतावत, जौन का हम देखत है, उहे कहत है। तू ये काम धंधा करत ना हो, खाली खाई खाई के मोटाई जात हो, वो कुर्सी तोड़ ना होत हो। अरे तू हमार बेटवा हा, हमार बात ना मानत हा, जा उही मेहरारू के सुना भैया, उही के माना। चल अच्छा छोड़ा, आज काम धंधा भावो ना है, मूड एकदम खराब बा, काम में बहुत तेज मंदी चलत है। अब चलत है मो घरे में कुछ खाई पी ले, भूख लाग बा। कहे त रहे गोड़वा के दवाइया लेता, गोड़ पिरात बा तोहार। गोड़वा के दवाइया लिया रहे तो खत्म होई का? हाँ, खत्म होई गई। चलो, आ जाए फिर कौनो हम दिन। तो कहे आज काम धंधा चले, बेटवा लेके आए। का बताई, इहे हैं एक्कई बेटवा, एक्कई पतोह। हुकुम पे हुकुम मेहरारू इनकर चलाए, ए आयन, एव कहत हन हमार मेहरारू परेशान बा, हमार सुनता ही नहीं हन। हम का करी? हम तो हमार जन ऐसे खट के मर जाबे, लेकिन हमार सुनाई ना आइबे। का बताई, कहे में कुछ बा नाई। अब जात है तनकी देखी लहसुन उसुन निराई ले। मेहरारू बाटे वहीं आए कतस चबुआ के चढ़ बैठे। हाँ। हे हो, सबेर होई गल। चली सबेरे सबेरे बूढ़ा से काम करा ले। अभी उ सुता है ना, उठ जइहे समझ लो बवाल हो जाई। हे बूढ़ा हे, हे बूढ़ा, हे देखा, बूढ़ा सुती हैं, अभी कुल काम परले बा। इनसे न कराई त के करी? का नौकर छोकर रखे ही का? ए बूढ़ा, बुढ़िया। का हो दुल्हन? हे बुढ़िया। का हो? ई बतावा, तू सुतू हऊ? ए, त उठा तो पहले उठा। अरे बहन, उठा पहले। अरे माई हो। हैं? इतना बिहान हो गइल, इतना काम फैलल है, तोहार खर्चवा हमें अपरंपार बा। जब देखा तब सुरती घटल बा, बीड़ी घटल बा, तमाखू ना बा, एक खे एक खे तोहार लगा रहा। अरे दुल्हन, इतना हाथ गोड़ पिरात रहा, का वहाँ जगाई दू? अब 3 ही बजत रहा रानी। 3 नाई बजत बा, हवा देखा कुकू कुकू मुर्गा बोलत बा, तबे हम जगाए और उठ के चले काम वाम करे के बा। तोहार खर्चवा अपरंपार बा हमसे। खाए के रही तो 4 बजे भोरे में मंगबू, लिया दे, दाल भात चोखा अचार कुल चाही। आ काम करे में 3 बजे। ये समय देखा थे घड़ी। यहाँ घरे में हमें चूल्ही बर्तन करे के बाद बाहर में के तो कह सकत हो? जा उठ के करा काम। अरे दुल्हन, बहुत सपना सजाए रहे, पतोही आई जाए हमार, त हम आराम करब। तवन त हमार पतोही हमहीं से खटावे चाहत। का खटावत बा? और देखा तो ओड़े गोड़े केतना सास का नावत है, पतोह घर में सुतिए रहत है, कर हम तो इतना करतो है। अरे का दुल्हन, इतना बड़ा आरोप लगावत हऊ, कहत हऊ गोहूँ बेचत हऊ, सरसई बेचत हऊ। और का, देखे रे, बोरियवा खुली रहे, हम ना खोले, उ ना खोले, के खोले? बीड़ी काल घटी रही तो है, तू ही बेचे होबू। अरे। देखा थी कहो आधा बोरिया गेहूं खलियाए गए। जा दुल्हन, अरे ऐसे कुल देख के आई हो नहीं। सरसोईया के खोले रहा बूढ़ा, कोठवा पे चढ़ के, के खोले रहा? तू ही खोले रहू। अरे हमरे पैर खुआई ना आए कोठा पे चढ़ाई के, हम कहाँ खोल पाइब रानी? के खोले का, दूसर कोई आवत खोले खातिर घरा में? एके हम, एके तू, एक तोहर बेटवा, बेटवा तोहर कमाई कमाए जात है सबेरे, बाकी सांझ तक एक पैसा लेके ना आवत है। जब देखा नैहरे से मंगा मंगा घरे का खर्चा चलावत है, तोहरो बीड़ी तमाकू ओनहु का सुरती दारू कुल चलावत है, तब वो तू लोग के सुझात ना बा। उठा पहले, चला काम करा, बहुत सुतू, चला उठ जा, इज्जत से कह देते। नाही दुल्हन, सोवै दे। उठ जा, नहीं तो हर बुढ़ौती हम बिगाड़ दे। जा काम करा। आज हमरे सीत लाग, हम उठी न पाई। चला, चला, अबे पियाई तो है गरम गरम चाय, तोहार सीत कुल भाग जी। उठा, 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 पहले उठा जा, उठा, उठा। अरे राम हो राम। अबे बेटवा जाग जाई तमार। अरे माई। हमें लगे कि हम काम करत हई, तब वो हमें गरमाई। माई हमार काम करत ले, तू का करत हई? चला काम कर, चला, चला उठा। उठा जा, हमें बैठा रहे दा, उठा जा। अरे बहनी, बैठी रहा तू। हाँ, बैठब, बैठब का, हमें काम ना का, कुल बिस्तरी बिस्तरा में ओढ़ी ओढ़ी। अरे बहिन। के फैला के तो चल जइबू। बटोरे के बेरी में हम ही बटोरी। आय। का करे, बटोरबे करी। अबे बुढ़िया कई लई बहरवा कमात है कि खुदई बटोरी। हमरे कवन जरन बा? जेके सूते के बा ऊ बटोरे, कि हमरे कवन जरन बा? हाँ, हम चली थी कॉफी बना के पहले सबरे सबरे पिए। मन का तो मीठा मीठा कॉफी बना के पी लें तनकी, चली। ए मलकिनिया, जल्दी आओ रे, टिफिनिया दे, काम में जाबै। कहाँ आई, अउती काहे रे? का हो? का चिल्लात है? जब देखा तब भुड़ार नियर चिल्लाते रहेला। टिफिनिया दे, बनाए के लेके जाई कमवा पे। का टिफिनिया बनाई? एक पैसा कमा धमा के अइते ना, साँझ सबेरे के गल गल साँझी लेबा, एक पैसा लेके ना अइबा, का बना के देवी? अच्छा, ये बताओ, जब काम धंधा सही से ना चला तो का करी, बताओ? तो का टिफिनिया मांगत है? जाओ इसे उधर सुखा मुखा रोटी लेके चबाया। सुखा मुखा रोटी लेके जाई चबाई? और का करबा? ना बा घर में का और बनाई? बताओ। देख तोहार माई है। का? रोज देखी ते बोरिया, गेहूं के बोरिया खुली बा, सरसों के बोरिया खुली बा, काहे के बन बन कहाँ ले जात है? माई के बारे में फालतू बात जिन बोल, माई से ना कर। बोली ना, देखी ते तमाकू बीड़ी उनकर घटले रहत है। माई तमाकू बीड़ी ना पियत हमार। पागल है, अभी तो चल जाते दिन भर कामे, अब स्टार्ट कइनी, अब देखे है। माई तो गेहूं चाउर बेचत हमार। और का, गेहूं चाउर, और हमेशा देखा बिटिया तर फोन लगाए रहत है। हाँ। ये कहत हिन, "हे बिटिया, आ तोके ना फेरी वाला आया रहला, तोके साल खरीदले है। हाँ। आ तोके फेरी वाला आया रहला, कंगन खरीदले है।" बाप रे बाप, कहो हमार माई इतना बड़ा कांड करे लिया? हे बूढ़ा हे, ई बतावा, जब देखा तू कुर्सी पे बैठी रहत हो, गोरू ताकत हैं, पगहा तोड़ावत हैं, जा जल्दी हरियर काट के लेके आवा, बरसीन काट के लियाए के, आ कोयर बाल के, आ कोयर में मेल आए के डाला जल्दी से गोरुन के। बैठे बैठे एकदम उबिवाए देत हऊ। उबिवाए देत हई। तू तो हमरे रगड़े परी हऊ। हमरे बुढ़ाई दाई पैरुख बाटे। जब देखा तब बूढ़ा बूढ़ा फरमाए बाटू। का करी? हमहू घरे में काम करी, हमें पोछा ओछा लगावे के बा घरे में। बतावा, सारा काम सूत उठ के 4 बजे से हम करत हई। घरे में पूरा खाना बनाए, पोछा लगाए, झाड़ू मारे, एकरे बाद तू आऊ है, झूठ बोलत हऊ, कहत हऊ हम घरे में करत हई है। ढेर मत बोला, ढेर बोले के ना है। उठावा झउआ, खाची, अहो हसुआ, जा जल्दी उठावा, काटा। उहे ना कहत हई। उठ जा। सिधाई के नाजायज फायदा उठावत हऊ, काहे से कि बेटवो ना हमार सुनत है। अब तू तो बेटवा तोहार ना एक पैसा कमाए, न तू कमा, नैहर से लिया रखे बाड़ी, ओहू के ले बीतत बड़ा जा दुनो माई पूता। जल्दी उठा पहिले जा। का करबै करी? हमरे कुछ समझ में नाहीं आवत बा कि रात और दिन बुढ़ी ई पतोह हमार हव, पतोही के नाम कलंक बाटे। रात और दिन हमही खटाई चाहत, हम मर जियाब यही तरह की। जब देखा तब हे बूढ़ा हे ई कमवा, हे बूढ़ा हे ई कमवा, अपना कुछ करता ही नाहीं बे, हमही के नचाए बाटे। आए ही भाई बेटवा आए त का कहे, हमार मलकिनिया दिन भर करत करत मरी जात बा। अब हमार सुनाइए ही नाहीं बा, कुछ हमहू करीत है, सारा काम हम करब, सुनाई होए मलकिनिया करत है। अब बेटवो चार बात कहे, उहू सुने। का बताई हम, जाई काट के लेके आई। अरे राम हो राम, अरे मोरी माई हो, भगवान करें एक्कै पतोह केहू के न रहै। रात और दिना हमें, हे बूढ़ा हे ई कमवा, हे बूढ़ा हे ई कमवा, मर जाबे हम करत करत। हम बहुत सपना सपनाए रहे। अरे ए माई। का बेटवा? कैसन ते बरसीन काटत है आज? का करी बेटवा, सूत उठ के खाना बनाए है, झाड़ू मारे, पोछा मारे, आए गाय गोरुन के कोयर पानी न आए। हाँ। अब कहत बा, "हे बूढ़ा, जा घास काट के लियावा।" रात और दिन हमें फरमाए बेटवा, अब का करबै करी? हमके लागत उनकर अवजिया सुनात बा। लगत है आइ गएन, एहकी ना आएन है, ओक्की गएन है। अब बुढ़िया हमार ओक्किए गइल हंसिया वाले की। अबे ना जाब, बुढ़िया पूरा राज बताई देही। चली जल्दी भाई, नहीं ना, ई तो हमार खदमड़ मचा के रख दिहैं। चली जल्दी बुढ़िया से रोक लेही नहीं ना, अबे बुढ़िया चारी झगड़े कराई। अरे माई। का बेटवा? तू कहा त कुल हम करीत है और तोके देखत है तई करत है। तब बेटवा ये देख ले, न देखता तोहउन मनता। रात और दिना हमही से हरदम हुकुम चलाए। कहो बूढ़ा, हंसिया वाले के चली आऊ है, यहाँ हम काटे बदे, देखावे बदे का कि बेटवा देखा दी, सारा काम हम करी ले, और हंसिया तसला देखा देलू बेटवा की। करे देखत है बरसिंगन माई काटत कैसन ते वहीं का का माई तोहर काटे, तोहू मइये वाला सुनत है। काटत हई हम, बूढ़ा आज तोहे देखा लिया दूर में से, तो सोचनी चली हम काट लेही। देखी बेटवा तो हमार सुनी। चल अच्छा, ठीक बाटे। मेहरी भतार में झगड़ा लगावे बदे तैयार रहत है बूढ़ा। चला ठीक बा, देख लेत हई। हाँ, जा। काटत हऊ। हमही काटत। चल माई तनी तो। जल्दी जा, हटा, हटा। उठ। बूढ़ा, इतना काम मत करा करा, जानू। हमेशा देखा जा, देखाए के झगड़ा लगवावत हो हमने जानू दोनों परानी में। जा, जा, हटा, आखिर सरे। लिया रे जाता हो, का खड़ा है? चल लिया के माई जा। चली। हम काट के आवत है ना। अब चल माई के जब करे के बा कुल, गोरू का गोरुआरी, घरे में बटोरना, झरना, मजना, धोना, जब हमही के 4 बजे, 8 बजे ले जाके करे के बा, त करे दा। जा अपने माई के लेके रहा, काट लेवे दा हमही के बरसीन। अरे बाप रे बाप, भले आइ गेली समय से, नहीं अब्बे बुढ़िया राज खोल देले होत। अबे हमें ई तो खूब कूचे होत ना, मुँहे मुँहे मारे होत हमरे। भला भाई मौके से आइ गए। ई कुल हमसे होत बा, ई कुल काम हम करब, हमसे होई होई ना। भला बुढ़िया चली जा, छोड़ चली जा। ओके, ओके, हटा। छोड़। हटा। बुढ़िया बलवाई भी। एक्शन। अबे बुढ़िया से बे लिए जाई बुढ़िया, अबे बाली खियाई। बेटवा के देख के बहुत भले आइ गेली हम। हे भगवान, इतना काम फैलल बा। ई गइना हा सौदा आने, नमकवो ना रहा, मरचवो ना रहा, आटवो का लिहे 2 किलो ले ले आवा। इतना लेत लेत उन्हें 2 घंटा तो लगिया ही जाई। एक ले मोटू भैंसऊ धीरे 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 टेमक टेमक जाना है। इतना समय लेके आवे में तब तक बुढ़िया जौन कटवा के रखले बरसिनिया, कोयर ओयर बलवाई लें, खियाई लें, नहीं आई जाई न दिगाड़ा, त हमहीं से उहो करे के पड़ी हमहीं के। अब नीक बने के बा त करब ही करब। इससे अच्छा भैया बुढ़िया से करवाई लें, एकदम बुढ़िया बैठे बैठे एकदम मोटाई चली जात, करवाई लें वही से काम। चला बूढ़ा, चला, बेटवा के देखलू हा त चल गइलू धीरे से दबाई के गोड़। हाँ? ई काट के गइलू बरसिनिया के कोयरो बाली। चला उठाई मुँह। सारा काम त हमही से करावत हऊ, बेटवा आ जाए त कहबू हमही कुल करीत है। तोहरे गइले के बाद चार मुट्ठा काट के धइली है, कम बा ऊ? चला उठाई। कि यह कुछ नाहीं होत और निक तू बन जाबू, बेटवा आए त कहे माई कुछ करबे नाहीं कर। काम करे से तोहसे मतलब है। चला उठावा। हे बूढ़ा, जल्दी उ निहुरबी कि ना? निहुरा जल्दी उठाई। नाही बहिनी, हमसे न जाए, तू लेके चला पहुँचाई देता हम। जबान लड़ाइबू तू, धइ के जबान हम तोहर तोड़ देब। उठावा मुड़े पे चला बाला, जब तक बेटवा रहते त निककी बने लगत हऊ, ओकरे बाद ना समझ में आए। अगर चली त एक रोटी बदे ना कहा देली त कह दूहू। अरे बहिनी, तोहर जमाना बा, मान नाई बू, तू खाऊ भी ना। उठावा, उठावा बहिनी, अरे माई रे माई। उठत अरे ना बप्पा रे बप्पा। बुढ़िया से। आय। खाए करे मोटकिया रोटी चाही। उठत ना आई बा। ला बहिनी। बूढ़ा से सारा काम कराई ले और निक त बनबई करावे के सामने। बूढ़ा से सारा काम हमें करावे के बा। नहीं। घास काटत काटत थक गए। हे बूढ़ा। अरे आई गई। बूढ़ा। का है दुल्हन? 1 घंटा धीरे धीरे होई जाला, कब से गइया पहा तोड़ावत है, आ कब से घास पटक के ही बैठ गए हो, उठ ना जात बा। अरे दुल्हन थक गए, चल तू। थकी हो कि बहाना मारत हो? चल पहले तू। उठ के जल्दी बाला। अच्छा चल तू, तू बाल दे, तू हम धराई दे। हमरे कुछ ना करे आवत, तोहे बाले के हा, तोहे खियावे के हा गोरू के। आय, आय। जल्दी से लगाए लगाए बाल के आ गइया के डाला। नाही बहिनी, तू बाल दा, हम धराई देई। हमसे ना होई, हम ना करी। अरे माई हो। ई कुल काम हमरे नैहरे ना भल बा, हम ना करे है। अरे रनिया, अच्छा लगाई दा कम से कम। बुढ़िया हमसे कुछ ना होई, ना हम लगाई पाई, ना हमने बाल अभी लगाई के, बाल के गइया के नवा। अरे रनिया हे, कहे सुने तनी लगाई दा। खाए करे चच्चर रोटी खाबू, मोटकिए पाऊ, हेरबू, जोन्हरी वाली। जल्दी जल्दी बाल के खिया के आवा। अरे लगाई दे, ना बालबू त कम से कम लगाई दे। बुढ़िया, चल, चल तनकी लगाई देत हई। चल, जल्दी जल्दी बाला। अरे राम। बाला जल्दी जल्दी। अरे, बालक चाहत रहा तो है, हमही से बलवाइबू, हमही से करवाइबू। का करी? अब इतना करम ना, ना, तो हमार गइया खइले बिना रह जाई, नैहरे से हमार गाय एकदम दुबराई जात बा। का कहत हऊ? गइया त है तोहरे नैहरो के तो जनते ही है। हाँ। लेकिन दूधवा देत है ना, हाँ। तो तोहार दूधवा तोही भीतरे ओराई जात है, एक घोंट हमहू के दे देवा करा। का करबू बुढ़ौती में दूध खा के, कहाँ जाए के बा तोहके? कहाँ जाए के बा कोड़ार करे? अरे कहाँ बहनी। दूध चाही? दूध खाए के बहुत मन करत बा, काम करके अबे तक ले कहो 1 घंटा होई गेल ही बाल के पटके, न कोयर बाल के डालू, न कुछ, दूध खाए बदे मुँह बाए हऊ। जल्दी जल्दी बाल के डाला हमरे गाय के, हमार गाय दुबराई चली जात बा। मलकिनिया, खाना लियाओ जल्दी का, टिफिन दे, कामे पे जाब। जब देखा तब तोहार चिल्लाते रहेला। बैठो। ई ला टिफिन, ई सुन ला आज। का? बिहान हमरे सहेली के बिटिया का शादी बा। हाँ। और हमें 3000 रुपया साँझ तक चाही। साँझ तक? हाँ, हमें नेवता हकारी करे के बा, कोई दौरी झपिया लेके जा। चलत है, काम धंधा देखब, जैसन काम धंधा बढ़िया चले, ओकर बाद तब बताई। नहीं, काम चले चाहे जैसे, हमें 3000 शाम तक चाही। चल ठीक, व्यवस्था करत है। हाँ। चलत है। खाए के झउआ भर खांची भर खरे से जाबो करबा, आ चार ठे दोहर के रोटियो लेके जाबा। बस खाई में तेज हैं, ई दे दे, ऊ दे दे, ई इनकर माई। चली ले तनका खाई ले, दुलहनिया त खनवो न पूछे, कि पूछ ले तनकी बूढ़ा के कुछ खाए पी ले। खाली दिन भर ड्यूटी लगाए रहे, बूढ़ा हे ई करे के बा, बूढ़ा हाउ करे के बा। हे भगवान, हम का बताई, ऐसन पतोह बल्कि न रहे तो ठीक हो। रोटी देह बाटे, बुन्ना कहाँ धरे बा? ये खाली रोटी देखात है, बुन्ना सुन्ना कुछ देखात ही नाहीं बे। पता नाहीं कतौ हटाए दिहेस का भा कि बटबई न किया बा, हमरे समझे में नाहीं आवत। चला, चल रही है रोटी लेके चलत हई खाए लेबै। नमक धई लेत हई। हाँ, एक मरचा ले लेत हई। जात हई खा। इनके कामे के ज्यादा खियाल रहे, खाली काम बतावत ही। खाए बिना ना खियाल रहत कि बूढ़ा खाबो करबू कि केकरे बल हवा पेड़े के नाईं खड़ी रहबू, जांगर पैरुख रहबन करत केकरे बले करब। जब कतौ से यही हुकुम बजाई देही, "हे बूढ़ा, हे ई करे के बा, हाउ करे के बा।" पत्थरे के जिंदगी होई जात इनकर हुकुम सुनत सुनत। कतौ गोरू के चला हाथ देखा, चला पानी पियावा, कोई ना आवा। हे भगवान, तनकी सकून के रोटी ना खाए देत बा। रात और दिन हमार जिंदगी खाए जात है। रसोइया में गए देखत हई, कुछ ना धरे बा। खाए पी के चिक्कन कई देहे बा, खाली सुखई रोटी बा किचने में। कुछ समझे में नहीं आवत बा, हम काउ खाई, केकरे बले डोली, कैसे करी? हे राम हो, हे राम, ऐसन पतोह भगवान केहू के जिन दे। और अब वहाँ बेटवा आए तो बेटवा हमरे ऊपर खिलाफ हो जाए। ओ तो पिरात, सारा काम करावत करावत रात दिन झाड़ू मारा, कोयर बाला, घास काटा। आय माई हो, अब हमार दुख सुनई वाला के बा? बेटवो खिलाफ ही रहत हमरे ऊपर। अरे राम हो, रोटी ना टूटत। जा बहिनी, इहे नैहर से के आए रहू, चलू बूढ़ा के तड़पाऊ। हाय। हाँ। बुन्नऊ चोराई दे, पता न चुकी गया। अपना खाए के तन न बा, बूढ़ा कुछ बन करे, खाली काम में बिना हुकुम बजाए रहे। हे बूढ़ा। आई गई। ओह मैये, एक्के रोटी बची रही है। हमार बिटिया आवत बा अब्बे स्कूले से, उ खाई वही ना का? एक्के रोटी बची रही, उहो उठा के लेके चली आऊ, हाँ? हाँ? हमार लड़की का खाई जाई तब स्कूले से? इतनी दूर स्कूले जात है, और खाए बदे लेके चली आऊ, हाँ? काम करे बिना तोर जांगरे घटे रहत है। और चार ठे पाँच ठे दोहर के तोर बेटवो के देहित है, एक्के बिटिया बदे रोटी उठा के रखे रहली है, उहो उठा के तू चली आऊ लेके। का बिन्नी, हवा पी के हम डोलब बहिनी। पता नहीं का खा के डोलबू। तू खाई लूहू, उन्हें भर के दे दूहू, हमें ना पूछू, एक कौआ कर एक रोटी लेके आऊ, लेके भागी जात। जा बहिनी, जा, जा लेके। ला, आधा खाए ला, आधा अपने बिटिया के लेके बझाइब, का करब? कुल खाए बदे तैयार रहा, तू जाना तू घर में कुछ ना, नैहरे से मंगाए, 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 पिसान, चाउर कुल बनावत हई, न बेटवे के तोहरे कमाए आवत बा, आ तोहू हऊ त घर में जौन रहा तो ओहू ढोई के ले जा, तू बेच किन देत हऊ, बुढ़ना। चली लइकी के देही। अरे मोरी माई, माई। जाए दे तना काऊ खावे। अब इन्हन हमें मारे पे लखे हन, अब मरी जा। हाय माई हो। अरे माई, अब केकरे पैरुखे हम उठब बैठब? अरे राम हो राम, आज बेटवा आवे तब ओसे हम मिली। ये सिपुनखा ना, बेटवा पता न जाना त कि नाय हमार सांसत। हमरे मलकिन के 3000 रुपया चाहत, काम धंधा चलते ना बा। आज ट्रक जवन हौ, अइबे ना करेन एक और, नाहीं त दुई ट्रक, एक ट्रक आ जाए, माल उतार दे, कुछ काम होइ जात रहा। आज कुछो ना अब। का हो, आ गइला? हाँ, आइए। हेर के देखी त। ई बतावा, का? 3000 रुपया मांग ले, भयल जुगाड़? ना भय जुगाड़, ट्रक उरक आज एको अइबे ना करेन, एको माल वाल उतरबे ना की है, कैसे कहाँ से होई काम? तोहरे तनको बुद्धि काम ना करत, तोहर जानत है सांझी के हमें जाए के है नेवते। तो का करी, जब ना भय त का करी? एके तू डढ़ियावन, एके तोहर माई। देखा त हमर लइकी बदे दुई रोटी। कहाँ बा? पहले सुना। का? रख ले ली दुई रोटी। ले जाए के उहो हमार बिटिया के संती अपन ही खाए के, वह ओलरी है, ओलरी है। ओलरी है? हाँ। चला। जगह दिन रात खटत रहत ही हम, और वो सोई रहत है, और तोहू नदी गाड़ू असले गा रहा, कमाए का ले ली 3000 साँझ तक चाही। अब कैसे हम जाब नेवते? टेंशन जिन ला, व्यवस्था कई देब, कौनो और इसके उधार बाड़ी मांग ले। हाँ, जल्दी व्यवस्था करा, चला। दे, दे चली। कहाँ लेके जाबा झोला? जौन बार निक खराब निकाल लिए बा तोहर माई। हम निकाल के रख ले। तोहार माई एकदम हमें खाए पिए कुल में भूजे रहत हईन। जब देखा तब हवा गोरुन के देखा, गोबर हटावा, कोयर बाला, इतनी काम कराइन आवत हईन। हवा दू ठे रोटी बचे रहले, उहो चललिए खाए, मुँहे तर लगावल तब बुढ़िया छीन लेनी है, बतावा। हमार माई इतना ससत कर तोहार? तब का, एकदम हम उबियाए गेल बाटी ये घरे में, तोहसे तोहरे माई से। चल अच्छा, देख लेते माई कितना सतावत है। एकदम हमार जीव भूज ना है, हमार लइकियो बिना खाए गइले, जितना बोरना रहला कुल जैसे खात त खात हईन, पीऊ जात हईन। बाप रे बाप, इतना सतावत माई तोहें? कहो, लोटा भर भर कोई दाल पिए थे? लोटा भर के दाल पी जात है? हमन के खाए बदे बोन्ना ना आटत ह, और उ जितनी दाल रहत कुल पीन आत ही, कलछुल कलछुल लोटा लोटा दाल पूरा पीन आवत है। ई बतावा, हमने का खाब घरे में? अच्छा, ई बतावा इतनी सताइन आवत है हमें, इतनी कि गुड़ राब ढूढ़ ढूढ़ खोज खोज के कुल हेर हेर खाइन आवत है। बताओ, हम का करी? माई पहले हमारे ऐसा ना करत रही, हम कैसे मानी माई ऐसा करत? तू तो परदेस बाहरे जात हुआ रोज कमाए, कमात कमात आवत के कुछ लेके अउता ना। और जवन घरे में रहत है ना, ये रे ससुरे से मंगाई रही, तो वो बूढ़ा तोहर हेर हेर खाइन आवत हईन। आ हमें नमको रोटी खाए मोहताज कइ देले। चल अच्छा, मोहताज। इतनी रोटी लेके बैठी रहे, वो हम मुँहे से छीन लेनी। चल अच्छा, ऐसन बात देखी माई के। हाँ, चला देखा। आवा। माई। अरे राम का। कैसे नहीं सोई है? अरे भैया। उठ। उठे भर एकदम ना है। उठ, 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 उठ। अरे माई हो, अरे माई। उठ। अरे बाप रे, एक्कै पतोह बेटवा, काउ बताई तोहें। कुल ओकर वाली सुनत है लाल, कुछ कहत नाहीं है। का हो बतैबी? अब तू हमार बेटवा है, सारी विपत तोहसे बतावत है। का हो? तू तो चला जात है कामे पे, हमार कुछ न सुनत है, न देखत है, कैसे हम बाटी, कैसे करत है, कैसे खात है। हाँ, बताओ। अब इहे तोहार मेहरारू नाय बतावत का तोहसे कुछ। अब तू अइबा त कहबा हमार मलकिनिया करत करत मर जात। हाँ, हम 1 मिनट, 4 बजे से उठ के खाना बनाइब, झाड़ू मारब, पोछा मारब, पूरा गोरुन के काम करब, कतौ से आई 5 मिनट हमें बैठे नाय देत। और कहत बा जा घास काट के लियावा, गए घास काट के लियाए, एकरे बाद बाले। और कहे कि हमें दुल्हनिया आउ खाना पूछे, खनवो नाय पूछेस लाल। गए हम किचने में से खाना हेरत रहे, कुछ नाय रहा। एक रोटी पाए, लेके आए नमक रोटी, कहे खाए लेई। उहउ रोटी आए तोड़ के लेके गई, कहत हमरे बिटिया के धरा बा, तू खाए बैठी हो। बतावा बेटवा, केकरे बल पे हम डोली? अच्छा उठ, पहले ई बताओ हमें, उ कहत बा बूढ़ा लोटा के लोटा दाल पी जात हईन, और हमरे बिटिया के खाना धरा रहा, रोटी सब्जी उब्जी उहो कुल खाई नाहीं ना, ते कहत ही हम करत है, उ कहत बा हम करत है, केकर हम मानी? ऐसन बात बा, हम एकदम परीक्षा ले लेत है, देखी के सही बा के गलत बा। बेटवा, जेकर सही गलत लागे, तू अपने मन से समझ ले। अब हम तोहसे कुछ कहब ना। चल माई, ठीक बा, देख लेत है। चल, उठ तैं। उठ। उठ। अरे, उठाओ भैया। चल। हम कहे बहिनिया के यहाँ गए बहुत दिना होइ गए बा। तनी आज बहिनिया के यहाँ जात है। जाता कर जा। ठीक बा, जात। कुछ लेके ना जाए के बा, हइये ना बा काउ देई। हाँ, ठीक बा, हम चला जाब, तू टेंशन चल ले। जा। अरे यार, ई त गयन अपने बहिन तिहन। आज पूरा दिन बाकी बा। आज त कुल हमार साड़ी आ 4 दिन से छोड़ छोड़ रखे हई। आज बूढ़ा से कुल धोवाए नाई, काहे से कि फिर काल्हि से उ आ जइहें त रोज उहे नौटंकी लाग रही। 4 दिन का साड़ी रखे हई, चलत बुढ़िया से कुल धोवाए नाई और ऊपर ही सरिवावे के बा, उहो कुल सरिवाए नाई। नहीं आ जइहें ना त आफत कइ दिहें। चला बूढ़ा इधर आवा, इतना कपड़ा रखल है और तोहरे दिमाग काम ना करत बा तोहार। अरे बहिनी, केतना दिमाग काम करे हो। आय। ला, कुल कपड़ा धोए ना आऊ जैसे। आ सुन ला। हाँ। इतना हम जितना कोयर बलवाए हैं, पन्नी मुड़वाए हैं और रातिये राती सारा काम करवाए हैं, एको बेटवा से कुछ कहलू, तोहार मुंह फोर नाई, दांत तोड़ नाई बूढ़ा ना, जान ला। नाही दुल्हन, ना बताई बेटवा। कहू मत। ना, ना, ना बताई। सारा काम कइ ना आवा। ठीक है दुल्हन, कुल कपड़ा कचार के डाल दुहू। और जौन नून रोटी जौन हम तोरे हाथे से छीन के ले गइली है ना, ई तो पहिले मत बताऊ अपने बेटवा से। ना। जानू, आ कमजोरी तनको मत देखावा कराए अपन। सही कहत कौनो बात मत बताऊ, नहीं तो हमरे अस बुरा कोई होई ना। हम पूरा जीवाए नहीं तो हम मार नहीं। अरे हे रे हे। ई कुल काम करत है तैं, अब कहत है माई के, कहत रही तोहार माई लोटा भर भर के दाल पियत हईन, तोहार माई एक काम ना करत हईन, काम अपना ना करती, सतावत है मेरे माई। आई माई हो माई, आई हो माई हो माई, आई हो माई। अरे नहीं हो, नहीं, दस दो दिन। जाए दे बेटवा, जाए दे। अरे माई हो माई। जाए दे बेटवा, जवन गलती केहेस, कइ देहेस। जाए द, जिन मारा भैया, जिन मारा। जवन अबे तक का कहे, कुल काम हम करी, तोहर माई बैठी रही, तोहर माई सोई रहा थी। आज देख ले माई, ते सारा काम ते करत ही, कुछ ना करत, और झूठे झूठे बोलत रही। आज से के हम तलाक चाहिए, के हम छोड़ देब। हाँ, दे दे हमें तलाक। निकल ले। नहीं रे, हम ना रहा। चल, भाग, हम जाई, भाग, हम नहीं भाग।